हेलो, नमस्ते, राम राम भैया। तो भैया, आज देखा केतना कोहरा पड़त बा, ई दिन के 1 बजत ही है और हमही सब आए है खेते मा। तो सूर्यांश के मम्मी जौन है या देखा रील बनावती हैं, पगलानी है। और धनिया उनिया लिए हैं, धनिया, बथुई और चना क साग। और सूर्यांश का देखा है, पगलान है, वाह, दिन भर पतंग उड़ावत, ऐसे ही छुट्टी चलती बा। जौन है स्कूल में छुट्टी चलती बा, तो दिन भर पतंग उड़ावत, पढ़त लिखा भुलाए गया है। हमार बिट्टू आई हैं, हमार बच्ची है श्रव्या। इधर देखा, इधर देखा, कह दिया, कह दिया लाइक, कह दिया, कह दिया लाइक करा, कह दिया लाइक। अभी भैया छोटी है, बोल नहीं पाती है। तू तो शिवांगी बोला। हेलो दोस्तों, नमस्कार, लाइक कर दो, सब्सक्राइब कर दो। हाँ, तो भैया कमेंट में जरूर बताओ। का कमेंट में बतावें? कह दो हमार वीडियो कैसे लागत है। हमार वीडियो कैसे लागत है? अच्छा, तो भैया ये हमार जौन है बड़की बिटिया है, ये छोटकी बिटिया और छोटकी उनके मम्मी वाह बाड़ी, वाह, वाह, पगलानी है, रील बनावती है। ये सुनकर हैं? देखो। ये भैया, पतंगिया फाड़ के दिया। ये हुए सूर्यांश। तो भैया, वीडियो वीडियो हमार जाकर तो लाइक वाइक कइ दिया करा भैया। हम अमित चौहान, उत्तर प्रदेश, अयोध्या से हुई। और देख सकत है, टमाटर उधर लाग बा, ई खेत खाली बा, हम खीरा उरा लागे आगे चल के, इधर आलू लाग बा, आगे मटर लाग है, बाकी गेहूँ वहूँ है, ये सब है। खेते आए है वहीं घूमे टहरे रोज दोपहरे। आज देखत हा, मैं बहुत कोहरा पड़त बा, दोपहरे के 1 बजत यहाँ है। भैया, ठंडी पड़ी बा। तो भैया, सभी लोग वीडियो का लाइक कर दिया, चैनल का सब्सक्राइब कर दिया। फिर मिलबे दूसरे वीडियो में। हाँ भैया, तब तक के लिए नमस्कार। सभी बोला। नमस्कार। तुम बोल। बाय बाय। बाय बाय। टाटा। टाटा। फिर मिलेंगे दूसरे वीडियो में।